सारा नहीं तो घरे हमार तबीयत खराब होइ गयल है। अब की जात ही कमाए, 4-5 साल पहिले लौटब नाहीं। हरदम कच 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 कइल करिहैं। ए ढकेलुआ के पापा। कौनो बोलावत है का? ए ढकेलुआ के पापा, रुक जा, मत जा कमाए। आवत ही है, आवत ही है, आवत ही है, बोलावे। ए, रुक जा हो। लेकिन जाब ना है आज। अरे, जाब ना है, चाहे जौन हो जाए। ए ढकेलुआ के पापा। बोलावे दे उन्हें। रुक जा। ए ढकेलुआ के पापा। का बा रे? अरे मत जा कमाए हो, तोहरा बिना हमार हमें नीक नाहीं लगी। अरे जब कहत रहली रोज रोज कमाए जाए के, तो अब जात ही तब काहे रोकावत है, हाँ? मजाक करत रहली हो। मजाक करत रहली तो हम जात है, समझली? अरे तो जात है तो जा, नहीं तो हम हर महीना पैसा भेजत पैसा ना, घंटा भेजब। काहे बा? पैसा वैसा ना भेजब ओजब। अरे नहीं, ऐसा ना करा, नहीं तो हम देवरे सट जाब जाए के। देवरे सट जाबू, देवरो गांड मारब, तोहरो गांड मारब, जान लिया। हम जात है रे। भैया, जाए दे। अरे नहीं भैया, जाए दे, हम संभाल लेब तोके अकेले। बहुत संभाल लेबे रे, का संभाल लेबे सार? अरे तुहूँ के मारब, अरे देवरो के मारब। हरामजादो नहीं तो। दोनों जनी मार के तोड़ देब। हम घरे ना रहब, एक पल ना रहब, भाग सारे, हम ना रहब घरे। चल, हम हमारा जो हो जा।